हाँ। दो लोग आ रहे हैं नया नया कपड़ा पहन के। अच्छा, अच्छा, मिश्रा जी भेजे हन, हमें लगाथा देखुहार। अच्छा, अच्छा। हाँ, हमरे बेटउआ का। ले जाओ कुर्सी टेबल, कुर्सी टेबल ले जाओ बेटी, दौड़ के ले जाओ, बैठाओ। जा, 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 कह दे, आवा, आवा, बुला लिया। चलो साहब, यही घर हवे राजेश दुबे के। अच्छा, अच्छा। हाँ, यही हैं राजेश। भैया, राजेश दुबे आप ही हैं? हाँ भैया, हाँ भैया, आवत जाओ, जय श्री राम। जय जय श्री राम। जय श्री राम। बैठो। बैठिए साहब, बैठिए, बैठिए आप। बैठो साहब, बैठो। बैठिए, बैठिए। आओ भैया, कहाँ से आवत जात है? आवत है हम सब बड़ा दूर से। अच्छा, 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 अच्छा। हम कहे लड़िकवा आपै का है? हाँ, हाँ, हमरे लड़िकवा हुए। अच्छा, अच्छा, ठीक है। तो भैया अवधेश जी। हाँ। जैसे कई लोग से हम लोग जानकारी लिए, पूछते पाछते आए हैं आपका घर, तो रिश्ता तो हमको ठीक लगा था, लेकिन लफड़ा क्या है कि बड़ा परेशान लोग बता रहे हैं कि रहते हैं ये। अरे नाहीं, नाहीं, जौन तुम्हें बताए होए सरवा, वैसे बहकावे बिना बताए होए, जाना। आजकल जानत है ना कि अगर अच्छा खासा आदमी गांव में आवत है ना, हमार नाम पूछत है ना, तो 50% सारे हमें देख के जरत है ना। काहे के जानत है? आजकल भैया जे संपन्न रहत है, जेकरे लगे रुपया पैसा रहत है ना, उ छोटवार मनइये सरे जरबई करत हैं। सामने अइहैं खूब बाबाही करिहैं जाने, हाँ। लेकिन पिछवा बहुत जलन रखत हैं। तोहे मिला होइहैं एक ठे दू ठे, बहकाए होइहैं कि वो बड़ा नीच हैं, वो बड़ा वैसे हैं, वैसे हैं, ऐसे सब बोले वाले बहुत हैं। हाँ, हाँ। बाकी हमरे कौनो टेंशन ना बा, हमार लड़िका जौन बा अधिकारी होए वाला बा अब, पूरा पढ़ाई कई बा। बहुत अच्छी बात है। हाँ। हाँ। अच्छा। लड़िका हमार नंबर 1 के बा, घर दुआर देखते ही है। हाँ, हाँ। बैंक बैलेंस ना देखत तो बस बताई देबे, बाकी भैंस गोरू देखते ही है, खेत जमीन चलत दिखाई दे, इतना बा ना कि तू खड़ा हो जाबे तो हाथ गर्दन पिराए लगे देखत देखत हमार। अच्छा, ये रूमवा आपके खुद का है, भाड़ा का है? अरे, ऐसा रूमवा फलाना पता नहीं कई ठे लेके रखे है हम की। भाड़े पे कई ठे बा इनका। हाँ भैया। हाँ। अच्छी बात है। हाँ। दू चार ठे नौकर चाकर हन, हवरिया जावे देखबा असवरी ओथवा में, मड़हवा में ना, तो भैंसी वैंसी के सेवा सत्कार सब करत हैं। अच्छा दुबे जी, आपके आमदनी कितनी होए महीने की? अरे भैया देखा, हम आमदनी केहू से बताई ना आपन, आजकल चोर चहरी इनकम टैक्स वाले यहर वहर वाले भैया बहुत दौड़त हैं। अब आप अगर रिश्तेदारी हमरे यहाँ करत है तो समझो हम और आप एक हई। कहो भैया, तो हम आपके बताई सकित है, लेकिन एक ही चीज ध्यान देहे, कतौ यहाँ से गए के बाद हमार लीक जिन किहे, बियाहवा किहे या जिन किहे, लेकिन हमार आमदनी बताए जिन कि उनके यहाँ इतना बा। ठीक बा? आमदनिया का कौनो प्रूफ दिखाई सकत है ना आप? अरे काहे ना दिखाई, हमार 2-4-6 लाख रुपया रोज के लेन देन होता मोबाइल से की। क्या बात है? फिर क्या? है देखा? हाँ भैया। दिखावे न चाहे कुल आपन प्रॉपर्टी केहू के, लेकिन अब आप हमार रिश्तेदार होए वाला है, तो ऐसे हम दिखाई देत है। नहीं, बहुत जने कहे न कि कर्जा में बहुत दबा है। अरे यार, न देखउबे तो जानत है, 50 के दुश्मन हैं, दौड़त हैं सारे जौन बा है। मौका पाई गर्दन उड़ाई दे, ऐसे भैया हमरे का साहब? हमरे दुआरे जे आवत है, हम रोकते ही रही थे वो से, जाने कि हमरे कुछ ना दिखाइए, दिखाइए, आप प्रूफ दिखाइए। ये देखो, कल का भी, कल का लेन देन 2.5 लाख रुपया मैं किया अपना, ठीक है। आज सुबह सुबह ट्रांसफर मारा हूँ 1.5 लाख रुपया, ईंटा मंगवाया हूँ, ईंटा, वो भैंसी गोरू के लिए असवारा बनवाने के लिए, समझे? हमें का तू जानत है? बहुत अच्छा। बहुत अच्छा भैया, हाँ। बहुत बढ़िया। तो लड़िकवो आपके जॉब वॉब करत है? अरे अबे ना, अबे खड़ा होई वाला बा, 2-4 महीना में एकदम अधिकारी हो जाए, 70-80 लाख रुपया पेमेंट होए, वो बड़ा सीओ वो बने, चुटुर पुटुर काम न करे, जाने, पढ़ाई लिखाई के पूरा हम कराई दे भैया। राजेश भाई, इतना सब कुछ तोहरे पास बा, हाँ, हाँ, हाँ। तो लोनवा काहे ना जमा करत है? लोनवा? हाँ। कौन लोनवा? ए, बैंक के बहुत बड़ा ऑफिसर हैं, सीओ। हाँ? सीओ हैं बैंक के। तू ई बतावा, हर बार हम सब आइत है कि उनके हमार अधिकारी आवत हैं, कतौ हाथ तोड़ के बैठा रहबा, कतौ गोड़ तोड़ के बैठा रहबा, तोहार नौटंकी हरदम रोते ही रहबा, कहबा हम ई परेशान है, हमरे पास पैसे ही नाहीं है, हम बीमार है, हमार मेहरारू मर गया, हमार ई होइ गया, हमार लड़किया बीमार बा, हरदम रोते ही रहत है। और अबकी तू बढ़िया फंसा बाटे। अब चुपचाप जितना अमाउंट दिखाए है, पहले पूरी किस्त, तोहार नौ किस्त बाकी, नौ किस्त पूरा ट्रांसफर कर, और नाहीं तो अब्बे अधिकारी बोला कि तोहें टांग ले जाबे और उठा के जानता है, डाल देब केस तोहरे ऊपर, पुलिसो बुलाई दी। नौ किस्त का 1,10,000 भा बाकी बा। हाँ, तुरंत ट्रांसफर। 1,10,000 पहले पेड करा। ए साहब, हम बंडल मारत हई, हमरे कुछ बा वो ना हो, झूठ है। ना, अकाउंट देखा है, अकाउंट देखा साहब, ना, ना। अरे साहब, माफ कर देता जौन भाई, हमार लगा के खुआर आई है, ये तो जौन भाई साहब अभी कुल किया बोल साहब। नहीं, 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 बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तू कम से कम देखुआरे के बहाना फंसा था तू। अरे साहब, हमारे ई दूसरे के अकाउंट देखावत है साहब, तो झूठ ना बोल। दूसरे के अकाउंट ना हो, सब हम देख लेब, हमें चूतिया ना बनावा। ओका तुरंत ट्रांसफर करा पैसा। 1,10,000 ट्रांसफर करा, नाहीं तो बीस फोर्स बुलावे के पड़े हमें। अरे साहब है ने बख्शी ने। अच्छा, कुछ लेन देन करी, कुछ दो चार महीना घसकाई दे जाता है साहब। बहुत हो गया, अब लेन देन कुछ ना होता है, जौन हो गया, हो गया। तुरंत भैया, दुबई चल रहा, पैसा अकाउंट ट्रांसफर। पैसा ट्रांसफर करा। ट्रांसफर करो ना, हम फोन करता ही अधिकारी के। अरे भाई, सीओ हैं इनका, आप बैंक का। भाई, पूरे मोहल्ला में तोहें यहीं घसीटा बेइज्जत करबे। जाना, जौन कुछ बनी गुनी में ना, जौन लड़किया फिर कहूँ देखुआ तोहरे जिंदगी में तोहरे दुआरे नहीं है। समझा कि नहीं? ट्रांसफर कर दे, इज्जत बच जाए तोहार। बड़ा मरा जात है, देखुआ, देखुआ, अरे, देखा कितना भाव आके, देखा, मन चौपड़ी अब खोल। 1,10,000। हाँ, तो 1,10,000 होइ गया बा, तो एक काम करे, 60,000 ले ले, 60,000 रह गया। नहीं, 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 पूरा पैसा है आज। 1,10,690 रुपया भवा बाटे, और ओकरे बाद ये महीना के 3 रुपया चार्ज लगा, लेट भवा, तो तुरंत 1,930 रुपया जमा करा फटाफट। ओ साहब, अपनी मर्जी से ना कुछ जोड़त का है। नहीं। पूरा चक्रवृद्धि ब्याज बैंक लगावत है। वो हमारा सब कुछ नहीं होना। साल से घुमावत है, दौड़ावत है। चला जाए, सब तुरंत पैसा जमा करा। ट्रांसफर करा, ट्रांसफर करा जल्दी। करा, देर हमें से टाइम नहीं है, और दूसरी जगह जाए वसूली के लिए। चल, चल, हाँ, चला, हम बताओ, ठीक, चला। देवे के पड़े? हाँ, 90740 72825। 907040। 72825। 72425। साहब, कुछ कम कर। नहीं, नहीं, पूरा पैसा पेड करा। कुछ नहीं, पहले अगर तू जमा किया होता तो कुछ सोचा जाता। 1,10,000? हाँ, ये एक साल से तू घुमावत है। 11002। देखा भैया, आप हाँ, हो गया। चेक कर लो, चेक कर लो। नहीं, बता देते हमसे। हाँ, मैसेज आई है, बराबर। चलो भैया। देख ले, ये राजेश दुबे हैं, आज तक दौड़ावत, दौड़ावत चप्पल टूट गया। ऐसे पैसा ना निकले, जुगाड़ लगाओ। अरे मोरे माई रे माई, आजकल तो ये किताब मलाई हो गया कि भरोसा नाहीं भैया। हम तो जाना देखुआर आई है, निरंतर है, जवन मस्त बच्चे आज सवेरा 1,10,000 लेके गए। दादा, क्या हुआ? अरे, तू कहाँ गई रहू बिटिया? जवन बा चूतिया बनाई तो रहे, 1,10,000 लेके गए। मिठाई लाए? अरे, मिठाई का भाड़ में तोहरे मुँहे जवन बा, ओ जवन बा, तू सवेरा चूतिया बनाई तो रहे, लेके गए 1 लाख। तोके मनई चीन्हे ना आवत का रे? पहले देखे चाहे उन्होंने का तू साथ है ना, पागल। सत्यानाश कई देहन कुल, आज हम मिठाई खाई। जा।